कहत भइउ गोबरा, और अपने बूढ़ा उढ़ा क हाल चाल सुनाओ, कैसे हैं सबे? अब का बताई हमारी जिज्जी, कैसे हैं? सब ठीके ठाक हैं। सबका हाल चाल बढ़िया है बड़की जिज्जी। तब तू आपन बताओ। का हमरे ठीक है ललका, अतना देर काहे कई दिहु? कब से तू हम अगुआरी थे बैठ के कि अब्बे ललका यहाँ रिचार्ज हुआ के बतुआवा जाई, तब तू काहे कहाँ रह गयू? कम से कम बच्ची हम होइगा आधा घंटा बैठे, अगोरत अगोरत थक गयन, सोचेन चली जाई, तब कहेन अच्छा 10 मिनट और अगोर ली, देखी आवत होइहैं ललका, तब तौली तू आई गयू, तो काहे का देर कई दिहु रहा ललका? अब का बताई हमारे जिज्जी, हमार तो दिमाग खराब होई गे, काहे देर होई गे। अरे जौन है सलोनिया के पापा, सलोनिया के पापा ना बहुते खराब है बड़की जिज्जी, बहुते खराब है। जाने दिया, सब्जी बनाए हैं और सब्जी में तनी भर नून तेज होई गे, और सब्जी उठाए खड़े थरिया फेंक दीन बड़की जिज्जी। और इतना गुस्सा लाग रहा कि मना कहे ना दोबारा खाना हम नेन ना दी। लेकिन बड़की जिज्जी का कही, दिनी भर गलती जौन कहा है, हथवे हुए सबसे गलती होइ जात है। लेकिन बड़की जिज्जी माने वाला मर्द नाई हुए, कहिन ई लागे हमें दूसर सब्जी बनाई दियो। अब बड़की जिज्जी वैसे बैठा रह गए, उठे नाई, थरिया बहाई दीन। और कहिन हम ई बैठा है, तुरंते ही तू दूसर सब्जी बनाओ, तुरंते हम खाब, नाई तो आज हम खाना नाई खाब दिन भर। तब बड़की जिज्जी का करी, और एक ठो लौकी धरा रहा, त कहेन लाई है काट के ये सादे बनाई दी। हमारी जिज्जी वह कहेन कि काटेन और वह बनायन बड़की जिज्जी, तब दिहन और खाइन। और हमार जीव लाग रहा है कि बड़की जिज्जी आ हुइहैं, बैठी हुइहैं और अब चली जइहैं। तब बड़की जिज्जी हाली हाली दई के बर्तन समेट के धई के कौनो मेर हाली से गोबर उठायन और चलेन पटकेन। और हम कहेन पहले बतुआई ली, ओकरे बाद पाथब बड़की जिज्जी। त झट से आयन, हम कहेन तुहें देर हुआ तो वही कहबो कि ललकी आइस नाई। त और बड़की जिज्जी यह कहानी रहा हमरे घर के, और काव बताई। आई भागव ललका, यही मेर है सलोनिया के पापा? आई मारो दादा, हमरे यही मेर का तो झिनकुआ बप्पा नाई है। और उन्हें कौनो चीज बना के दई दे, चाहे नीक हुए चाहे बेकार हुए, चुपाई मार खाई लीहैं, कहिहैं नाई कि बेकार है। आ तोहरे सलोनी पापा तो तहार जीव जराई दिए हैं। अब का बताई हम, आवे हमरे घरे तब उन्हें हम बताई कि मने ये मेर जिद बान्हा जात है, हथवे हुए बिगड़ी जात है, सबसे बिगड़त है, खाली ललकी थोड़ी बिगड़ा रहा। जा। अब हमारे जिज्जी हम काव कही, अब इससे ज्यादा काव बताई, कवन मेर ये गत करत हैं। एक्कौ रुपया लगे ना रहाई दिए बड़की जिज्जी। अब नीक नीक खाहू के चाही, अब नीक नीक घुमहू टहरे के चाही, रोज आस की गुटखा चाही, यहाँ आर बाजारन चाट चाउमीन चाही, फुलकी चाही, आ जिलेबी चाही बड़की जिज्जी। कही त कसम से एक पैसा बचे नाई पावत हमरे लगे। अगर रह जाई 10, 20, 100, त मांग, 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 मांग हमार जीव खाई लियत है। और बड़की जिज्जी केतना सोचब कि ना दियक परे, ना दियक परे, लेकिन अंत में दिया ही परत है, मजबूरी। का करी बड़की जिज्जी, ऐसे जब मांगिया और ना दियो तो मुँह बनाए लिहे तो रहियो नाई जात कि कैसे ना दी, आखिर कमाए को नहीं तो लावत है। नाही ललका, दई दिया थी ठीक करत हियो। अब मर्दन के रिसियावे के नाई चाही। आ जानत हियो हाथ पसार के मांगत है, आखिर कमाए कमाए लाग दियत है, तबे तो धरे रहत हियो कि कहूँ अंते से पावत हियो। तब मांगे तो दई दिया करो ललका। हमरे झिनकू के बप्पा है जानत हियो, कहूँ 1000 दई दिए है ना ललका, तो वमान से 500 रुपया चोरवाई लेब, 500 नहीं दिया। जब मंगिए तब कह दे कहीं और, तब कह दे अब खत्म होई है। और जब बचाए बचाए धई ली थे, जब इकट्ठा हो जाता 8-10 हजार रुपया, तो जानत हियो गहना बनवाई ली थे। अब की तो बनवाए रहन काने काने में की झुमकी, अब की बटुआई थे, और अब की बनवाई बिंदिया, कुल बनवाए बनवाए धई लिए। और जेवर गहना पड़ा रहत है, तो जानत हियो कामे काजे कामे आई जात है। और बाई चांस कौनो दिक्कत परी के पैसा कौड़ी नाई है, तब बेच बाच के काम कई लियो, दवाई दर दवाई कराई लियो, जानियो। और बस पैसा रहत है, वही नहीं उड़ी जात है, पैसा एको लगे रुपया नाई बचे पावत। और ऐसे रहत है, अपन सेव बचा रहत है, कौनो कामे आई जात है। तब हम ऐसे करी थे, ऐसे तुहू करा करो। अरे हमार जिज्जी, राम दे एको रुपया जब बचा ही नाई पावत, तब कहाँ से जेवर गहना बनाई? और जब घरे चला आई है बाहर से कमाई के, तो जानत ही नोच ढेरिया, नोच ढेरिया, ऐसे कसम से कही तो नोच ढारते, एक रुपया नाई रहे देते। अब बल्कि हम सबका उधार हो जाए थे बड़की जिज्जी, अब जब उधार हो जाए थे तो हमरे लगे बचते ही नहीं, तो हम जेवर गहना कहाँ से बनवाए बड़की जिज्जी? तहार तो नीक है, झिनकू पापा थोड़ा बहुत काम यहू को करा करत है। आ हमरे एक सलोनिया के पापा आई हैं, खाई ली हैं, दिन भर घूमी हैं, जइहैं वहीं बगिया में बैठ के ताश खेली हैं। और तोहरे झिनकू बप्पा घतन यहाँ जिम्मेदार नाई है, यह खाली मेहरारू के बल पर रहत है कि घरे आ गए तो मेहरारू कौनो मेरे में कई के खवैबे करी। ई नाई सोची है कि मेहरारू जाति कहाँ जाए लेके आई। जानत ही बड़की जिज्जी, घसीटे काके के 1000 रुपया बाकी होइगा है हम सर सब्जी लाए लाए के। कही था बड़की जिज्जी कि जब उनसे कही के आए थे कि जब सलोनी के पापा कमाई चला जाइहैं काका, तब हम लाइ तुहें पैसा दइ देब। अब बेचारू इतना नीक मनई है कि दइ जात है बड़की जिज्जी, दइ देत है, कौनो दिक्कत ना है, चाहे जितना उधार बाड़ी होइ जात है, दइ देत है। और जब कमाई भेजत है, वही में से हम निपकाइ दीत है। का करी बड़की जिज्जी, कौनो मेर काम चलावे परत है। अब हथवा साफ रहत है तब दइ देत है, जानत है जब सलोनी पापा जइहें तब दइ दीहें, और नाई जब देते ना, ऐसा बझाए रहते तब ना देते। नाही ललका, हाथ सफा है, सही है। जानत ही हाथ साफ रहत है, कुल जगह से हर चीज मिल जात है। अब बझाए रहबू तो केउ नाई दी। अच्छा ललका हो, अब चली थे, देर हुआ थे, आओ का ना बिहान मिला जाई, तब बिहान घर के बात करा जाई, ठीक है? आज जाए दे बहिनी, देर होत बा, उतना देर तुम्हें अगुवरन, अब वैसे भी तू गोबर बर पाथे के जाओ, पाथ लियो, आ चली थे, अब बिहान आई तब और बतुआवा जाई, ठीक है भाई? बहुत बात करे के है तुमसे। अच्छा ठीक बा जिज्जी, चलो, चलिए हमहू गोबरा पाथ ली, तब बिहान मिला जाए, ठीक है?